माई, होइगा टाइम, हम जात हई। बहिनी हो, होइगा टाइम, जात तो हो, लेकिन बच्चा जुग जमाना बड़ा रद्दी है। टाइम से आयो, टाइम से जायो, जीव लाग रहा था तुम्हें भेजे के बाद। तै टेंशन ना ले अम्मा, हम कुल मेर के ना आई है। टाइम से जाब, टाइम से आइब। एक चीज पहिले बताइ दी था बच्चा, हाथी आपन चाल चलते जाथी, चलते जाथी, चलते जाथी। कुकुर चाहे जतना भूंकते रहें, तो कुकुरन का भूंके दिहो, तो आपन चाल चलती जाए। देखो, हाथी जब चलत है, तो लाख कुकुर भूंका, ओका कौनो असर नाहीं पड़त। ठीक है, ठीक है अम्मा, हम समझ गए। हाँ, तो वैसे बहिनी थोड़ा कहना, अधिक समझना। ए मधुरा क अम्मा, तनी को देती हूँ। का हो मधुरा बहिनी, अबहीं तोहार पढ़ाई नहीं बंद है, अभी तो पढ़ते ही हो। तनिक भर पदनहवा नुअन चाहत रहा अम्मा, हमरे कहीं मांग लाओ। नेबुए का अचार बनई है ना, तो पदनहवा नुअन नेबुए का अचार में डाल दो, बहुते बढ़िया बनत है। अच्छा बहिनी, अब चली था दीत है, तनिक ये बिटिया जाए लाग रही स्कूले, तो वही से दो चार टोक बतुआए लागन। का हो मधुरा, ऐसन लागत है जैसे जान पर दिन रतिया तू स्कूल में रहलू, तोहरे अम्मा कहती चार टोक बतुआए लागन, जान पर जैसे तू घर ही नहीं होती, कि उनसे भेंट नहीं होता है। ऐसन बात नाई है दतुला बुआ। अम्मा हमरे कान कहे जब हम जाए लागे थे स्कूल एक बार, तो दुनिया भर अम्मा समझावेली, रोज के एकर आदत है। इनको भौजी, अरे बहिनी दतुला का करी, ना समझाई तो जुग जमाना केतना रद्दी है, जानते ही हो। और हमरे मरद दादा इतना उखमा जहाँ है कि वो जुरते हमरे बिटिया पढ़ाई छोड़ाई दी है। ऐसा तो हमरे बप्पो रहे, जब पढ़े गए ना, बस पहले ही दिन एक लड़का आँख मार दीस। अब आ घरे बप्पो बैठा रहे, अम्मा बैठी रही, खाना खात के कह दिहन, बस बप्पा हमरे हमार पढ़ाई छोड़ाई दी। मने बताओ भौजी, आँख मारिस किए और पढ़ाई छोड़ाइन किया कर, जान पर कि मने जैसे हम अखिया मारे रहन। नाही तो आँख वाँख केहू मारे हमरे बिटिया से तो का कती नाही पढ़ाई छोड़ाए उठी, बस यह है कि जैसे और कुछ हद से आगे ना बढ़े मामला। देख रे बहिनी मधुरा, तार अम्मा का कहत ही? अरे हम केहू के चाहे को थोड़ो ना है कि चलो हद से आगे कुछ बढ़ी। का मने पढ़े के नाम पर ये करे के जात है? एका कुल करे कती अलग से होई, नहीं दतुला बुआ? हाँ, कुछ हुआ थी कि पढ़ाई के मतलब ये समझाई कि इसे का लड़ाओ। चलो हो भौजी दे दियो, अम्मा हमरे गोते हुई। जैसे घर से निकले चलन तैसे कहत ही, देखो कौन गप्पा ना लड़ावे लागे। वह हम ई कुंवार से लइका अबे तो उठे ना भी रखावत ही। अरे बहिनी, महतारी बाप बिटियन का जिंदगी भर रखावन, का कहा? अरे जानत भौजी, कबो कबो ना रखावे का गलत असर पड़ जाता है, बहुत ज्यादा रखावे नहीं चाहिए। हाँ, तो बहिनी हम अपने बिटिया कतना नहीं रखाए तो काहे पूछो, चाहे हमरे बिटिया कुल कई छूट है, बस खाली यह समझा दियल कहते बहिनी राही में गुंडा कबाड़ी लगी है, बच्चा तो बचे। कहत राही मा ठु कहावत कहा है कि कीचड़ रहत है तो मनई ओका बचा के चलत है। तो वैसे बच्चा गुंडा कबाड़ी कीचड़ हो, ना बचाए के निकल जाए अपने राही। ना हुआ भौजी, तू सथवा जाल करो अपने बिटिया, जाल करो, तू ही दुई क्लास पढ़ आवा करो। हाँ रे अम्मा, चला कर, गार्जियन बहुत जने आवला अपन बिटिया छोड़े। नाही हमार बच्चा, हमें तोहरे ऊपर विश्वास है, का करे छोड़े जाए, बस ये कही तो बच्चा, कीचड़वन से बचा के रहो, जाओ अपन पढ़ लिखियो, नहीं तो देर होई। जाओ बाबू, तोहरे मौज है, तू महतारी बाप नीक पाही हो, हमरे तो आँख मार के हमार पढ़ाई छोड़ा उतारा। नहीं आज घरी ना हम मास्टर होइत। मास्टर तो तू बनही लायक रहू। हम जानी था, ये हमार दतवा निकरा है ना, यही मारा तू कह दी हुआ। अरे मास्टराइन जाना थी, टेढ़ा मेढ़ तो बनाई लिखवांगल बांगल। मास्टराइन, मास्टराइन बहुत कमाई होती जे सुंदरी होती, नहीं बियान टिबियान या धुनकी स्मोटान ये कुल मेर होती। जा दतुला बुआ ददई, तुहसे क्यों नाई बतुआ पाई? तू जहाँ रहलू तहाँ दादा हंसावा कराइलू। चली थम्मा नहीं देर वैसे ही। जा बिटिया जा, सूझबूझ से जाओ। हाँ, हाँ। हे भौजी, मधुरी तोहरे सयान होई गए। हाँ बहिनी, बिटिया तो सयान होई न गए हमार। यही कुल के मारा तो डरात है जब अकेल कहूँ जात ही। अब कहूँ हेर खोज अब कहूँ लगाई। लेकिन भौजी बिटिया नीक ही था, जाने हूँ, बड़ी संस्कारी बा, ऐसन वैसन नाई ही। हाँ बहिनी, तो है जैसे कोनो बात कहूँ कुछ हुआ था तो चूता हमार बच्चा हमें बतावे नहीं कि अम्मा आज बस भाई हमरे साथे, अम्मा आज बस भाई हमरे साथे, लेकिन दयु को अब की कुछ बढ़न नाई कब कुछ बहिनी बस हुआ था, बस ऐसे लाम नियर। कहूँ हमरे का बताए कि अपन पढ़ाइए नहीं छोड़ाई है, जैसे पप्पा हमरे खाना खात रहे, अम्मा बैठी नहीं भीतर, बस आके पहुँचते स्कूल से बैग धइ के इहे कह दी हम। हम कहें, "हमारे यार, चला लड़के आँख मारा था।" अब बप्पा हमरे वहीं खिसियाई गए, और दूसरे ही दिन गए, नब्बे कटाई दीन। इतना चपरहा बापो ना मिला। जानत रहा कि मैंने जैसे जानत रहा हम कितना बड़ा गुनाह कर दिहन। आँख मार दीस तो हमसे, अब जानत रहा गुनाह हम करे है। कौन है वो का लड़का रहा बहिनी, कहाँ का रहा? जा मदरंग माई, निहायत ही तू, गजब बात करत हो भौजी। मने पढ़े वढ़े हो कबो स्कूल में कि नहीं? क्लास एको दुई तक नहीं पढ़े हो का तू? मने तू ना जानती हो कि पूरे जबरो के लड़के रहा था, कहूँ गाँव नाव जान मिली का, जब इतना लड़के रहा था। एक दिन में चार छह लड़के आँख मारे रहे। हम जान पाए थे कौने गाँव को? मने तो नहीं क्यों जान दे कि कौने गाँव के रहे। बस मारे रहे दहिजर पुतवे। जे जे हमसे आँख मारे रहे, उनके दहिजर पूत लोग का आँखी मोतियाबिंद होइ जाए, आँख फूट जाए, मानी होइ जाए। अरे अब का सरापत हो बहिनी, जब तब नहीं सरापी। बेचारे कुल बेथ होए उठा हुई है, बाल बच्चे होए गए हुई हैं। अब जिए खाए दियो। ए हाँ भौजी भुलाए गए। बहिनी, इतना तोरे सुंदर तब कुल्लू भाई गए रहे। हम भौजी, हमहू के लागत है। भली भाई, बहू रही भाई, कुल तुम्हें बिड़ाव मारा आँख मारे हुई हैं। अच्छा, मने हम तोहरे बिटिया से कम सुंदर ना आई, यो नहीं तू, हम तहार समझ गए, समझ गए, समझ गए, अच्छे समझ गए। तहार यह कहे मतलब है ना कि मने बड़ा बड़ा तहार खपड़ोई ले दांत रहा तो तुम्हें बिड़ाव मारा कुलखिया मारे हुई हैं, समझी था हम। तू हमें अनाड़ी ना समझो, तोहरे कहे करत ही है। चल के भौजी हम मनवंदे ना, हमसे तोसे हो जाए यही झटुआ। अरे हमार बहिनी दादा, झोटवल ओटवल ना करे, चलो तुहाँ दइ दी। और बहिनी हमरे बाती माख वाख ना करियो, हम कुल मेर के नाई है, तनी भर मजाक तुमसे कइ दिहन है बस। और बकिया तू इतना खराबो नाई हो। अब बहिनी हम सुंदरता उंदरता तहार नाई निहारित है। चलो अच्छा भौजी, कौनो बात नाई है, इतना कहि दियो तो कहि दियो तो का भा भौजाई हो, कहूँ लाग रहा था। ई दतवा ही है भौजी बेकार कइ दिया था, बस थोड़ा थोड़ा छटा उठा तो बस मुँह बंद राखी तो सुंदर लागम नहीं। अब बहरियान है। रहे दे बहिनी, तहार मरद तुहे मानत मोहात है, का करबू तू दतवा तो अच्छा छटाई के जका सुंदर लागत तका लागत हियो, दुनिया जा भाड़ में। आओ, दइ दी नोनवा तुहे। आई तो भौजी। यह बहिनी, हऊ डरा वाला नोनवा ली है कि बुक्किहवा पिसल का? कवन वाला मांगी है? हमरे दुकनिया दोनों मेरवा है। भौजी अम्मा कह रही वो ढोकहवा लायो। ढोकहवा कहानी ज्यादा नहीं होता, पकटिया वाला तनी पदनाहिन कम आवत है, ज्यादा गंधा नहीं, असली पदनाहिन नहीं आवत। तब आओ बहिनी, ढोकहवा ले लो, कुल है। लेकिन भौजी हम पैसा लेके ना आई, अम्मा कह रही लिखाई दिहो बप्पा के नाम। तो चलो बहिनी, तोहरे बप्पा के नाम लिख ली था, तोहरे घर का उधार बाड़ी हमें दियत ना खलत, काहे से तोहरे बप्पा जुरती ना पैसा दिया। हाँ, तब और का, अब कुल चीज में थोड़ा ना कमी है, एक चीज में कमी रहा। आखिर हमारे पढ़ैया छोड़ा दिए रहे, जौन जिंदगी भर हमरे याद रही, कबो नहीं भुलाई। अरे हमार बहिनी, अब का कुल कत्ती करिया जा ना हल्लुक करो। बियाह कौन सुतारे घरे कई दिया है जमींदारे के यहाँ, खेती बाड़ी दिया के लंबी चौड़ी सुख करो, और का चाही? आओ बच्ची लपक दिए। ऐसा मनई मिला हर गाँव में तो नीक है, बहुत जनी तो खाली हाँ में हाँ मिलावे नहीं, समझाए दी जरा हल्लुक हो गया। नहीं तो हमें तो जिंदगी भर एक दिन जरूर हमरे पास गाल करत है कि बपवा पढ़ाइए छोड़ा दे रहा। हे हरियर दुपट्टा नीला सूट, कहाँ चलियो तू दिल के लूट, तेरी जूती मेरा बूट। ई लड़िका तोहरे पीछे आई, देखो पहिनी के सूट बूट। अरे बाप, दलिद्दरऊ तू आज फिर हमें छेड़े कत्ती बैठा हो। अब की जाम हम अपने अम्मा से कहे होई, वहाँ तीसरा दिन हुआ तार। आ चल मेरे गाड़ी पे बैठ जा, आ चल मेरे गाड़ी पे बैठ जा। तू रोहित शर्मा होई गाओ जैसे वह हंसाई बोलावत हूँ। छुओ ना दलिद्दर। अरे वो पई दलिद्दर नहीं का हम छुओ तो बाप की जाओ अपने अम्मा ना बिना कह रहा हम नहीं। गालों में लगाए हो क्रीम, सरक रहा हाथ। आ जाओ, बैठ जाओ डार्लिंग, चलो छोड़ दे, जल्दी पहुंच जाओगी। कुकुरिया से अब जाओ, घबराओ ना, मरामी नहीं है। जितना देर पुतवा दे जगी छुई सब। देख लो माधुरी, हम तुम्हें बहुत चाहित है। हम तुम्हें ना चाहित भाई, तो दलिद्दर नहीं के तू हमसे 15 साल कम से कम बड़ा हो। इतने दिन से एमए बीए कह के बैठा बुढ़वा। देखम नाई ना लागी तो तुमसे कड़ा उम्र का है। हमरे पास कौनो चीज की कमी है? धन दौलत, खेती बाड़ी, गाड़ी घोड़ा, हमें लागत हम तू ही कत्ती अभी तक बैठा रहे। हरामी ने का अपन उम्र ना देख पावत, अपने उम्र के ना हेर पावत, कुल ओवर एज होई के बैठ गया कर कागज पत्र, ओवर एज ही कहूँ मिलत नहीं हुई है। अब दलिद्दर नहीं का मेरे से इतना छोट हुई। अब वो चाहत ही, अब दुपट्टा खींच के जबरदस्ती करी कि चलो। तो नीचे दुपट्टा तब देखे चश्मा बिना फोड़ दिया नहीं रहा। तो का जानत है, हम बहुत संस्कारी है, हम अपने महतारी बाप के धोखा देवे वाली बिटिया में से नहीं हुई। दहेज पूत तो ऐसा नहीं सुधर, हम लौट जाए था पढ़ाई नहीं जाओ। आए दिन जब वो तैसा मरा छेड़ा था, 3 दिन से हम अपने बताए नहीं, कोनो टेंशन हो जाए। हम माधुरी तुम्हारा बहुत चाहित है, प्यार करी तो तुमसे, तुही से हम शादी करब। ई दलिद्दर नहीं का अपन मोस्तारी कुल छिलाई का चिकन कराया है, बना था बेरहा। कोई नहीं का आपसे तो छुए तो बैग वाला ला बताए मारब। अरे बाप, तो आगे बढ़ा था, इससे पहले कि हम भाग जाए, जान बचाए। अपना तो भाग गई, लेकिन तार बैगवा तो रह गए। चलो, कह रुआ जैसे ना आई यहाँ, कहियो तो बैठबे करिए हमरे गड़िया। प्यार करे आई तो टांगिन लई जाब। अरे मोरी माई हो। अरे बाप रे बाप, अरे हमार बेटिया तोहरे साथे कुछ अनर्थ हो गया का? तब हमार बाई अखिया दहिनी अखिया दोनों करकचवा अखिया फरकत रहा रे बापई। तहार बेगवा का हो गया हमार बहिनी? अरे दादा रे, कोने कारण तोहरे अखिया मासू आ रे बहिनी? कोनो मास्टर मर गया का? कि कोनो स्कूलवा का लड़के बिटिया रे? नहीं अम्मा, स्कूलवा के क्यों कुछ नहीं बा, हम स्कूलवा तक गइबे नहीं किया अम्मा, हम रही में से भागी आना है अम्मा। हमरे पीछे मोटका का लड़का बीते 3 दिन से परा है। अरे मोरी मैया, मोटका घर में आग लाग जाए, जरी जाए, बेटवे मानी होई जाए। ओकर बेटवा हमरे बिटिया के पीछा करत हो। अरे दादा, काव काव कहिस बहिनी? अम्मा हो, अम्मा छुई छुई बात करत रहा। अरे बाप रे बाप, ओकर इतना, अरे दादा रे, इतना चलती, हमरे बिटिया के हाथ से छुईस। दहिजरू क बियाह गौन होत ना है, बिटियन के पीछे डुडुआत हैं। दूसरे के बहिन बिटिया के ऊपर नजर राखत है, ऊपर देखुआ ना झांकत है। दहिजरू क गाड़ी हरदी लाग जाए। जब यह हाल रही तो पर देखुआ झांकी है। अच्छा सुन, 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 हमार बहिनी तोहरे पप्पा तक बात ना पहुँचे, तोहरे पप्पा तक बात ना पहुँचे बहिनी। अब्बे चलो हमरे साथे तू, चलो अब्बे, अब्बे बताई थे मोटका, अब्बे को करनी नहीं छोड़ब उनका हम। चल अम्मा चल, बिना जाए नाहीं काम चली, नाहीं वैसे अम्मा आए दिन छेड़ी हमार पढ़ाई वढ़ाई कुल छूट जाई, वैसे हम बैग छोड़ के भागे नाली से, का जानी हमार बैगवा अपने घर तक लगे कि वहीं पर परा हम जाब नाहीं आना। अरे बहिनी, वो इतना आशिक है तहार दहिजरा, बैगवा वैगवा लेके भाग गए होई। अम्मा रे कहा हम तुझसे प्यार करी तो तू इस बियाह कर। अरे मने हमार बिटिया हलवा होई से चाहे जब बियाह करी, अब्बे चली तन मोटका घरे। आओ बेटी चल ही लागे चल, आओ तो हमरे पीछे पीछे। बाप रे बाप, तब तो हमार दहिनी बाई दोनों अखिया फरकत रही दादा, इतनी करकचई आँख हम जानत रहे कुछ बेसाई। आ हमार बेटी चल। दलिद्दरिया कुकुर कौआ ना, ना पूछा था तो अम्मा पूछा था, गुंडा कान का चश्मा लगाए। ये का रे बाबू, ई त आज बड़े जल्दी लौट आए अपने काम पर से। अरे अम्मा, वो काम वाले आज हड़ताल करे हैं, तो हम का करे जाए हड़ताल, इस हड़ताल में बैठे से अच्छा घर ही चला आएन। अरे बाबू, बीते 3 दिन से देखी थे तो जल्दी चला आवत है। अरे तो एक हफ्ता क हड़ताल है। और ई तो कहाँ कटहर वटहर पाई? ये कटहर वटहर के तरकारी बनाए ना, हम खाब नाहीं। बउरहा है, इतना बढ़िया गरम मसाला वसाला फ्राई वराई मार के बनाई दी कि जैसे जान परी गोस। शायद बाजार में कटहर इतना महंगा है, जीव के बावन नहीं है। वाली हाल करे तुहैं गन्हात है। तो मने वो इतना बड़ा, अब चलो 20 दिन कटहरवे बनाओ। काहे 20 दिन? अधवा काट के बनी, अधवा धरा रही, 2-4 रोज बाद फिर बनइबे। वैसे अपने अभी छोटे छोट है, गमक तकलीफ क माई दी है जाने, कहीं हमरे अगवारी फरत है, पिछवारी तू दियो, हम कहें ठीक है, पहले अग्गा तू खवाओ, तब हमरे पीछा रहत है तो हम तुहैं खवाई। देखो ललका दखिनहा ना जान पाओ जाने, नहीं पेटझरिये पकड़ ली। हमार यह काम है कि जाए जनाइब सबसे। चल अम्मा खाना वाना दे, भूख लागा है। आओ, तरकारी वरकारी वराई गा है, टमाटर प्याज हरियर मरचा काट दी था, दाली भात के साथे सलाद खाई लो। अरे चल कुछ दे, भूख लागा है। अम्मो बहुत बड़ी सीआईडी ही। मने बताओ, कहत ही 2-3 दिन से देखी तो तू हाली लौटी आवत हो, बड़ी बुझैया ही। चलो बहिनी, आज माई धिया मिलके मारा मोटका निपुरिन जाई है। अरे हे बहिनी, वो धमेसर क माई आवत ही रे। रुकी रहो, रुकी रहो बहिनी, कुछ पूछियो छे तो बतावा ना जाई। काहे बच्चा तोहरे इज्जत के सवाल है, लेकिन तो तोरे मुँह से लागत है जैसे रोए है। अरे चल अम्मा, कहाँ इतना डरात है, कहीं के भुनगा परा रहा मलन हकिया और का। चलो ना, एक बार कहिए चलो, जहाँ चलत हो वहीं हम चलबे, बहुत सत्यार रहती गाँव में जानियो। यहीं खड़े खड़े बतवा लो उनसे छुट्टी। गाँव गड़ी ना के फलानी के यहाँ जाए तो कहिए चलो हम टहरिया ढेर रोज भा उनके घर के वरना गए हैं। अब यहाँ तो आवे दो, यहीं निपट लो बस। कुछ ऐसा कह दो कि जौने साथे जाए न तैयार हो कि कहाँ जाए थे। अरे मधुरक माई, तू तो गुलरी फूल होइ गए हो, बड़े दिन बाद तहार दर्शन भय, हम धन्य होइ गए। और कहो हरिया कहाँ? आपन बताओ तू कहाँ? बस बहिनी ऐसे डड़ियानी रहन कौनो ओर के तनिक मूड फ्रेश करी क्यों मिल जाए। हाँ, दुई झोंक तनी बतुआ अतुआ ली, टेंशन दूर हुए। कल यहाँ चली गए ना अस्पताले, आँखी में चश्मा लाग गए बहिनी, और बड़ा है मोट पावर लाग बहिनी। और दादा अस्पताल में चली जा बहिनी तो उ मेर के घिना लागत है, पूछो ना दादा। हमें कजनी कानी काहे अस्पताले जाए ना कहू का है। अरे दवाहिन दवाहिन पूरा अस्पतालवा आवत है, जान पड़ता है कि मने अब है तब है पलटी शुरू। घरे आयन है, पानी गरम करेन है, साड़ी साया पेटीकोट ब्लाउज कुल छाँटेन है, बार धोए नहानेन है, तब कहन अब लाओ कौनो बरका निकरी कि तनिक मूड फ्रेश हुआ। चलो कहाँ चलत हो, हमहूँ चली चली। अरे बहिनी, अस्पताल में जाई था हमहूँ हो। ऐसे कहन शॉर्टकट में पैदल निकल जाई नहरिया धई के। यही बिटियो के हमरे रोज बुखार चढ़त है। उ जूड़ी आए के रतिया में बुखार चढ़ जात है, होत की पूछो ना। ए, रतिहा बुखार हुआ, तब बहिनी एका हड्डी के बुखार बोलत हो, अन्नर का बुखार हुआ। दिना भर नाई, रतिया में पकड़ लिया था नहीं। बस वही रतिया में चढ़ जात है। हम कहे दादा, बिटिया हमरे एक्के बाय, ले जाई देखाई सुनाई बढ़िया डांगडरे लगे। ए बहिनी, हम तो जानी केहू घरे जात हूँ तो चली चली तनिक, लेकिन जब अस्पताले फस्पताले जात हूँ तो बहिनी किया जाए, वहाँ कुल जाए से हम बहुत बचा चाहित है। अरे काहे मना हो, चलो, जब घिनात ही तो वह चाची कहाँ जाई है, चलो हमरे लोग। हाँ, लेके चली जाओ बिटिया का, नहीं तो दिया रहो होई। अब हम जब घर से निकली है तो हम केहू ना केहू घरे जरूर जाब, कि तो चली जाई चल फीरा किहाँ, और नहीं तो कदो चली जाई कि तो गोरुआ है माई किहाँ, और नहीं कि तो जुगुत छल्ला बहिनी किहाँ चली जाओ, ना कि तो भीमड़ किहाँ। हाँ, हाँ, चली जाओ, नहीं जाबू तो कैसे उनके लोग बेटवन देखाए परी? जाबू तब्बे तो देखाए परी कहियो। जाओ, जाओ, नहीं तो लोग दिया कोई, जाओ। अम्मा तो फालतू बात करे लागली। अम्मा तो फालतू बात करे लागली, कहियो है, सुन ली है, अभी घुसकी नहीं रही। अरे हम धीरे बोले ना। हाँ, जब इतना बढ़िया बहाना मारे रहे तो का बीचों में कहे लागत है चलबू? अरे तो इतना कह दिहन चलबू, जब जानियन पहले अस्पताल में नहीं जाई हैं, तो हम कहन अब ऐसे बढ़िया बहाना और नहीं कुछ है। चलबू कह दिहन, जानत रहन नहीं जाई हैं। अच्छा चलो ना, फिर क्यों आई जाई? हाँ, निकल आओ दन से। अम्मा, अम्मा के एक एक चिन्हारी रहती सखी लोग कि पूछो ना। कहाँ है वो? ए, बड़की जीजी। एका मोटकी का बड़की जीजियो का रिस लागत है, लेकिन अब का कहे का और बड़ाई। कहाँ है वो? कि तो सीधा मोटका कही। कहूँ जुटी हुई है अपने ललका दखिनहा लइका। अरे, का हो मधुरक माई? अरे, का भली बा जोरे जोरे चिल्लाती रही हो? कहाँ गई तोहरे पुतहु हो कुलतारन? ए भाई सुतारे बोलो। हाँ, अपने ड्यूटी गए और कहाँ? मने वो ड्यूटी जात हो। पिछले 3 दिन से हमरे बिटिया के पीछा करत है बगिया में, वहीं से लौट लौट चली आवत बा, पढ़े ना आई जात बा। और काल तहार बेटवा हमरे बिटिया के छुई छाई दीस, कहूँ कदो गाल पकड़े, कदो करियाव पकड़े, कदो हाथ। रोता हमार बिटिया भागी है और बैगो छोड़ी आई सापन वहीं। हे भाई, बोलो तो धीरे बोलो, एका जान लियो, तोहरे इज्जत के सवाल है हमरे, और ये खाते ताली ना आई बाजात, दोनों ओर से निशाना साध गए होई। अब तू का जानो, लम्बी दोस्ती रहा होई, कुछ टुन्न फुन्न भाई, तो अपन ये होशियारी मारे यार तुहे बताई दी। हे मोरी मैया हो, देखो हमार बिटिया इतनी नीक है, हम अपने बिटिया के जानी तो तू का जानबू हो? ना अम्मा, ये कुल बात ना है, हमें कुल मेर ना है जैसन कहा थी। हम शुरुए से इनके बेटवा ना पसंद करत रहन। मने बताओ, 38-47 साल का तहार बेटवा, हमार बिटिया 23 साल का है, इतना उम्र का फासला है। अब दहिजरू अपन दौतरिया छोड़ हमरे बिटिया लाइन मारा था। अब ये हमार लड़का ही, हम कुछ नहीं जानी तो अपने बेटवा के समझाई दो, नहीं उनका दोनों टांग तूर के उनके हाथ में पकड़ाई दियो। अरे जाओ, कुल देखा है बढ़िया है, जान पता हमरे बेटवा का आगे पीछे नहीं के भाई, दोनों टंगिया तूरी हाथ में पकड़ाई बू तुम। इतना सुतार हमार बेटवा है। उ तो वैसे रोज बेचारा ऑफिस जात है अपने, ड्यूटी नाहीं सुतारिया करे पावत है तोहरे बिटिया के नाते। मने हमरे मधुरी के हाथ पकड़ के कहत, हम तोहिस बियाह करब, तोहिस बियाह करब, हम तो बहुत दिन से चाहित है, तोहसे प्यार करित है। अरे तहार बिटिया बड़ी हुसन का परी नाहीं बा, जौन हमार बेटवा उनसे प्यार करी। अब यसे आगे जौन कहू तौन कहू, अब यसे आगे बोलेउ ना, एका जान लियो, नाहीं तो यक्का लगे पटकब, दोनों जनी चेंवई जाबू। ऐसन ऐसन बात कहि देत ही कि पूछो ना। मने दादा, हमरे कौने चीज का कमी है हो? तोहसे कम धन दौलत है कि तोहसे कम पेड़ पल्लव है कि तोहसे कम खेत बारी है कि तोहसे कम बैंक बैलेंस है? खाए के नाहीं आटा तो चली आई वरहना देवे। सुनो सुनो, वरहन देवे वाला बात तहार लड़िका करे है, जरा पसार लइ लियो, हिम तहार भलाई है मोटका। अरे मोरी मैया, आज के तारीख से अब तू कब्बो हम्मे बड़की जिज्जी अब कहो ना, का बताई देत है। जब कहो तो अब तू मोटका है कहो हम्मे। पहिलवा तो मिला कहूँ, और कहा बड़की जिज्जी, तहार बहुत मुहिया लागत है। तो अब का होइ गया, अब नाई बड़की जिज्जी फाइन रही, तब फाइन रही। और रही बात, देखो, ये हमें तोहरे बिटियो का गलती कहूँ ना कहूँ रहा होई। अकेले नाई हमार लड़िका छछमाछी गवन नाई दिया का है। हमार बिटियवा, हमरे बिटियो तहार बेटवा लागी नाई हो। जा उनके कहूँ बियाह गवन करो, 40 साल का होए वाला है। बस देखो, तब से झांकत नाई है, यहाँ वहाँ डुडुआत हम। अच्छा, तू अपने बेटवा गलती मानत ही नाई है? हम तो बाबू अपने एतना नीक का सरवन हमार पूत, हम ओकर गलती मानब? अरे तू राजा हरिश्चंद्र के खानदान का लागत ही। अरे घर मा सब सत्यवादी हैं। जौने जाती हमार बिटिया पढ़े नाई जाती, उतने बड़े स्कूली में यहाँ लड़कन का हिम्मत ना है हमरे बिटिया को तरफ नजर घुमा के देखने, तहार लड़का छेड़त है। तो तुम्हें कवन तकलीफ है? वही सकत है दोनों प्यार करे हुआ। अब जौन प्यार प्यार करे हो, अब कुल प्यार निकाल लेब हम। मने हम वो तोहरे लड़का रही गा, अरे बुढ़का निकाह। इतना कड़ी उम्र के तब से पड़ा है, जीन करात रहे, नमक खिलावत रहे, खाए पिए दहिया बनाए, जवान देखात अभी, समझियो? है ये तो जवान है, जवान देखात है तो का लाइन मारत चलिए कुलवर हो। अब यह रही गा, काहे आज के 4-6 साल पहले तुहसे लाइन मारत रहा का हमार बेटवा, जौन का बूढ़ बूढ़ कहत ही? एकर मतलब कि तोहरे दौतरिया हुआ। चली जाओ सीधे ही, भल मनसाहत है, एका जान लियो ना, तहार बिटिया हुआ, ना जाई ना तो कुकुर कौआ नहीं पूछी। ओ देखो, ये उल्टा बोलती हैं, बिटिया के सौ दुआरी हुआ था, जहाँ मन कही तहाँ बियाह कर दिया। तू सोचो, तोहरे यहाँ कुकुर कौआ ना आई बा, देखो बन के। तू का, तहार खानदान में पूरा ऐसा है। हाँ, हाँ, तहार खानदान में बहुत नीक है। तू अपने पुतवे के देखो कैसा है, तब दूसरे के निहारो। देखा है हमार पुतवा मरद हो चाहे जहाँ मुँह है। यह कही कही लभवे उनका बढ़ाए हो, कनर के गिर जाए, का मोती। हाँ। चल रे बहिनी मधुरी, अब जतो कुछ कही सू चकरेटवा चश्मा हवा, तब अब तो हम बताए, हम सीधे चल के FIR दर्ज करब, हम पुलिस थाना जाब। जाओ, जाओ, उखाड़ लियो, उखाड़ लियो। उखाड़ लियो, उखाड़ लियो, कहत ही तो हमार बिटिया सुतारी रही कि तोहरे बेटो पोल पट्टी खोल दी। आज हमार बिटिया ऐसन वैसन होती ना तो कुछ नहीं कहती हो, बतावती। जब तू उड़ावती हो कि ऐसन वैसन बात रहा, एक हाथ तलिया नहीं बाजत। तब और का, एक हाथे ताली बजा के दिखाई दो, बड़ी पलवान हो। तो हमार बिटिया खाते ताली नाहीं बजावे दे रही तोहरे लड़के बस। वो तो सीधे साधे पढ़े जात ही, दुनिया भर समझा के अपने बच्चे के पठाई थे रोज। जब रोज जात ही हमार बिटिया, तब हम आधा घंटा पट्टू का तोका पढ़ाई थे। पहले एक अक्षर पढ़ले नाहीं पढ़ावत ही। तू तो PhD कई के पास ही हो। तो हम तोहरे घर नाहीं ना कही थे कि हम अपने लड़के पट्टू घर पढ़ाए के आधा घंटा भेजी थे, तू तो कहती हो। एक दिन हजार नहीं हो बतिया ना कहो हमसे। अरे वो पढ़ैया नाहीं हो, वो पढ़ैया पढ़ले नाहीं तो पढ़ा का भेजब? ई पढ़ैया पढ़ाई थे कि बच्चा हो अच्छे रही जायो, यार वहाँ दीदा ना छौंक्यो, और कुकुर चाहे जितना भूखे हाथी अपने चाल चलाई ली, ई कुल हम पढ़ा के भेजी थे, समझू? हाँ, सब है, कुकुरे तो हुए जन तोहरे बिटिया पीछे लागत है। चल रे बहिनी ना, चला ना, ये यहीं हो जाई पटकी पटका। अब हमरे इतना गुस्सा लागत ना, पितको बड़ा है कि अब यहीं, अब दोनों मिली लपटिया करना है। अब ये चीन्ह नहीं परी है कि मोटका हुआ। और एक बात जान लो चाची, अपने लड़के बरज लो, जैसन जानत हो वैसन हम है ही नहीं। हमार पढ़ाई लिखाई उनके नाते छूट गया है। अरे दायू करे करे बेटा नौकरी छूट जाए, आग लागे जरी जाए नौकरी, एकरे घर में मानी होई जाए। चल बहिनी। राकसी अस्थिर जटा। अरे तू मरी जाओ, तू हो, तोहरे घरा भर मरी जाए, तोहार बिटिया मरी जाए, मानी होई जाए। आए रही उड़ावे हमरे बेटवा। हे दायू, एहू सुपर हमार बेटवा होई जाए जौन है। और जरा देखी देखी। एक तो ऐसा है, इतना पाता गिरा था, का बाहर है, का टार है, फिर उतना गिर जाल करा था। हे माधुरी, हे, हे, हे। हाँ रे बाप, ई तू कहाँ चला आवा, इतना सटत काहे हो? अरे हमार माधुरी, हम तुझसे बहुत प्यार करी था, हम तोहरे बिना रह नहीं पाए। चलो चली कहूँ भाग चला जाए। अरे बाप रे बाप, नहीं भागे वैसे तोहरे नाते हमार पढ़ाई लिखाई छूट गया, नहीं तो हम स्कूल नहीं जावे पाई था ना, हमार अम्मा जाए देती ना, बप्पा तो कुछ जनते नहीं है, लेकिन लागत बूझ गया है हल्का फुल्का, तब ज्यादा अम्मा से कहत नहीं है कि भेजो का काहे नहीं भेजती। अम्मा, ये अम्मा। अरे बाप रे बाप, हो देखो, जब ई हमरे समन में हमरे बिटिया का इतना छुए है तो वह दिना सही छुए रहा हुई। ये बहिनी, वो सटवा ला, सटवा ला तो ला, सटवा, सटवा है दोनों मिल मिल के। अरे बाप रे, भाग लियो। रहो दही जरू, बिना FIR करे तो सुधरबो नाई। ये अम्मा, अबहीं रुक जा दो चार दिन, होई सकत है कि अभी मोटकी कुछ कहले ना होए ऐसे। अनाही बहिनी, के नाई कहे होई कि मने इहो बात नाई कहा था अपने लड़के से। अरे तो अभी एक दो रोज रुक जा ना, एक दो रोज रुक के देख, अब की अगर आई गए हैं तो पीछा उछा करके कुछ सीटी पीटी मारी से, कहूँ आँख सांग मारी से, कौनो बात भाई वीडियो वीडियो बनाई से मार, तो जुरते थाना चला जाई। का पता अभी मोटकी जुड़हिया ना कहे हो कुछ, होई सकत है। अगर नाई मोटकी जुड़हिया कुछ कहे होई तब बया है, अगर कुछ कही हो समझाई तो है नाई झांकी तो बरज देबे का, और नाई तो बरजब नाई हम जाब थाना तक। हम चुपाई हमारा मारे है बहिनी कि तोहरे इज्जत के सवाल है। तू हमार बच्चा कितनी नीक हो हम जानी थे, लेकिन गाँव गढ़ी जरूर टांग अड़ाई दी, सकमा होई जाई। वह तो कही था अम्मा, तनी भर बुद्धिमान इस काम ले, होई सकत मोटकी जुड़हिया ना कहे हुए, अब के जाने कहे हुए जब पावे, कहूँ एकांत हम। जनते है कितनी लंबी उनका परिवारी है, नाहीं दाँव पाए रही हुइहैं अपने बेटा को समझावे। ये दहिजरू वही दिन छुए छाए रहे, हम भाग लिहन तो जानत है डेरा के भाग लिहन। दो तीन ठो लाठी कहूँ निकाल के कोने धरे रहा कर कि जौने मारत टाइम ना लागे, सटहर दे वही चटान गाड़ भाग जाए घर तक। जब ऐसा काम है तो प्रसाद पावे। तोही रोकत ही बहिनी, नाहीं अब्बा हम जाइत आज मोटका के लगे फिन। नाहीं अम्मा, हरदम जाए कौनो फायदा है नाहीं बेटा, कह दिए है, एक दो रोज रुक के देख ले, जब ई फिर मन बढ़ई करे तब एका हम बताई। बताओ ना, वो सीधा चश्मा फोड़ दे दोनों, घुसर जाके हम शीशवा। अब वो कुल करे ही परी। अच्छा जा, अब अपन काम कर। और डराए ना बहिनी, तनिको ना डराए। अरे हम ही गाँव में रह के डरात है भला। भाग अम्मा, बाहर है दे। तो कहो हमार बिटिया सुतारी। हमरे बच्चे तो देख के कान कितना बिटिया सोचिहैं कि हम माधुरी गत रही। ऐसन इज्जतदार बिटिया हर वक्त हमरे कोख से पैदा हुआ। अरे यार, ई तू कहाँ सोचत हो? अरे ऊ, अब ओकर खेला का बताई? अरे मर्दवा, जौन मेर के बतकही करत हो रे, ओका पटाई बड़ा गाढ़ा है। ऊ काहे यार? अरे ओका पटाए नहीं पावत मर्दवा, सामी पटावे में का है? अरे यार, 100 मा कहूँ 10-20 होती जौन पटत ही। पूरा दुनिया में थोड़ो ना भर भ्रष्ट है। जौन होशियार लड़की होत ही, वो अपने माँ बाप का इज्जत सोचत ही, सोचेली आखिर एक दिन बियाह गौन होबे करी, केहू ना केहू मिलबे करी। तो वो बहुत समझदारे में क्यों हो मर्दवा, वैसे नाय दाल वाल गली बाऊ। तू कई जगह दाल गलाए लिया था, हम उस कहे रहो गला के देखो, हम बाऊ दाल वाल नाय गलाए पान। जाओ यार, तहार वैसे बियाह गौन नाय हुआ था, कहूँ दाल वाल गलौते हो, लव मैरिज कर लेते हो। अरे बाप रे, अरे बाऊ धरो फोन तो, धरो यार, अम्मा हमरे मार डारी बपई। हाँ? अरे मर्दवा रखो, हमरे अम्मा आई गई यार। अरे बहुत जोर मार दीस कनपटिया, चट्टा से सुन लीस बतिया। एकर मतलब मधुरी माई जौन कहिस सही कहिस। तहार दहिजरू यही इनारी छिनारी नाते बियाह नाई होत है। जे केहू पर देखो आवत होई, इनारिया पर से मनई कह देत होई, भाग जात है। अच्छा अम्मा, का नहरिया नहरिया करैलू, हर गाँव में नहर तो है, का नहरिया तक आवत है हमार पर देखुआ। अच्छा, ई बताओ, ई बताओ कि वही दिन मधुरा माई और मधुरा आई वरहन लेके माई धिया, और जवन जवन मेर के बात कही है कि वही हम दादा धरती गया। बता दहिजरा, बता, बता, हमें में से कितना बात सही है, कितना नहीं? अम्मा, एको बात नहीं सही है, कुल गलत है। कहिया तो का हैजवा धरे, तो इतना झूठ बोलत है रे, मने मधुरा माई और मधुरा झूठे बोलत है। बीते 3 दिन से तू पीछा करत रहो, और बीते 3 दिन से तू हाली हाली चलावत रहो, तू और ड्यूटी करे ना जात रहो दहिजरू। अपने कनवा के काना नहीं कहा, यही मारा हम जबरदस्ती उनके लोग से लड़ना है। उनका इतनी इज्जतदार सुतार बिटिया है, पूरे गांव में ओकर बड़ाई होत है, और सारा ताहत में नाई खड़ी होत, छत पर नाई खड़ी होत, केहू कुछ कहे लायक नाई है। जहाँ कहूँ जाती बिना महतारी के साथे लिए नाई जाता जारे बजारे। वह पढ़े जाती रही अकेले, तो दहिजरू तू ओकर पढ़ाइए छोड़वाई दिहो। अरे सही कहत रही मधुरा क माई, झूठे नाई कहत रही जौन कहत रही। दुनिया भर टूटी सरापी हम, अब कौनो लायक मई दहिजरा राखिस नाई। वह चाहत है देवरनिया ललकी दखिनहिया कुछ सुनी है, अब पूरे गाँव में गाई दखिनहिया, ओकरे वैसा नाई बात पचत, अब कहूँ कहूँ ललकिनू नाई पचत। अरे दहिजरा मारे बिटिया के पीछा कइके हम कौनो लायक नाई छोड़े। अब जो तो ओकरे बिटिया पीछे तय परे तो हमसे बुरा क्यों नाई होई। जरूर हम तुम्हें घर मा नाई हलाई दिया, डरियाइन दिया घर से। जो तो तू घुसे हो घर मा, तो असिल निरहू हम मेहरारू नाई। ले तोरे नाते आज हम अपने मर्दन नौगो लिया परा। हम कट्टऊ तू जौन नाई तौन कराई देबो। अगर बतिया गलत है, तो चल, चल, चल आज 9 बजे रात चल चुप्पे से। चल मधुरा माई से पुछाई, काव सही है, काव नहीं। चल मुँह पर कहू गलत है। अरे अम्मा, अम्मा माफ कर दो, ऐसा कुल ना करो। अब उनके घर की ओर हम जाब नहीं, जाब तो मार के फोड़ डारा जाब। मधुरा क अम्मा कुल जान गई, अब हमें छोड़िया नहीं। अरे कुछ कटऊ, तोहरे बापे का जनाव लई है, हम तोहरे छोड़ब नहीं, का जान लियो। अतनी परती बरता हम स्त्री रहन, अपने मर्द के नाव जहाँ कहूँ जरूरत पड़ा, हम जिनको बप्पा कहत रहन, लिखावत रहन, कगरे मैया दाई जरूर। आज हम उनका नाव लई है, तोहरे नाते तू हम छोड़ब नहीं, जो तो अब से सुने न कुछ। खा कसम हमार मोरे फाद दई के अपना यस करबे। जरूर बहुत मेहनत बासा हो, तो सही करने पर देखो ना, या तो भाई, हमरे कौने चीज की कमी है? वो तो है बहुत मिला, बहुत जन के लड़के ऐसे छिनरा निकल जाता है, ब्याह गवन नाई होता, समय निकल जाता है। बोल तो छिनरैया अपन छोड़बे कि नाई छोड़बे? अम्मा हो तहार कसम खा कही था, केहू के बहिन बिटिया के ऊपर बुरी नजर नाई डारब। हाँ, तो कदौ जा कहूँ, भाई परदेस में कमा धमा, अपन वहीं अटाए पटाए, और लव मैरिज कइके वहीं मिल जाए, उखरी परे घरे ना आए। लेकिन हियाँ गउँवा में हमारी इज्जतिया पक से रहता। बस अम्मा, अब रहे दे, बहुत बेइज्जत कइ दिए था। हाँ, तो दिनों कान खोल के एक बात सुन ले, हमारा बहुत नहीं बोला। अब कहूँ भी, चाहे जहाँ मधुरा तुमसे भेटानी, चाहे शादी ब्याह भय, चाहे यला म्याला भय, कहूँ दुखे तकलीफे, कहूँ आंगड़री डांगड़री में जात ही, तो तैं आपन नजर उठा के बिटिया को ताके ना अब। अरे अम्मा, तो ताके कहते हमार परछाई ना अब परिवन के आगे। हाँ, तो हम काल के वीडियो तैयारी करे खाए, हमार मूड तनी फ्रेश रहे दे और शांत रहे दे, जौने हम अच्छा अच्छा वीडियो दी। हे अम्मा, आज काव काव बनाए है? कुछ नहीं बनाए है, जौन बनाए रहन वराई गया। भात भर धरा है बटुली में, दुई करछुल हो थोड़े ही खाए। जाओ दही ले लो, निकाल लो, नून ले लो, अपने हाथ से अब खाओ। हम ना ये पर से किनारे जात तोहरे। अरे हम कुल पता रहा कम ये करे हम बा, लेकिन हम अपने कर्म के काना नहीं कहते, हमारा जबरदस्ती लड़े।